हेलो, रूपा डार्लिंग, हम बोल रहे हैं डाकू गुज्जर सिंह। हैं? हेलो, हे रूपा, रूपा, ये का है गुज्जरवा में, तू काहे ओकरे पीछे पड़ी हो, हैं? अरे, जो हम कहित है कि हमार तू पर्सनली सेटिंग होइ जाओ और तुहका हम ऐसा ऐसा काजू बादाम खवाइब, गरम गरम चीज, अबो तो ठंडवा खत्ती झूले लाल हैं। ठीक है रूपा, तो ओकरे गुज्जरो में कुछ ना है, उ साला डाकू इंसान यार वार भटकत है गली कूचा में यहाँ, और हम हन दरोगा, पुलिस इंस्पेक्टर झूले लाल। नहीं, पुलिस नहीं, हवलदार है, लेकिन अब है पवरिया हमारा थोड़ा सा है, तो कोनो दिक्कत ना है। और रूपा, हमार तू बात मानो, तो गुज्जरवा का छोड़ दो, काहे ओकरे में कुछ ना है यार। और जब तू हमरे पास रहबो ना, तुका कोई टच ना कर सकी। हाँ? अरे, कहाई दियो का? ठीक है, करी थे बाद में। कवन हो रे? कालिया, सांभा, तू ही हो जे रूपा से बतुआत हो ना? और का? देख लो, सरकार हमार कहिन ही। का कहिन? सरदार हमरे। हाँ। कि तू रूपा से संबंध जोन तहार है, हाँ। छोड़ दियो। रूपा का तू भूल जाओ। मने काहे भूल जाए हो? कमन काहे सरदार? कि हमार सरदार गुज्जर सिंह। अरे गुज्जर सिंह। डाकू गुज्जर सिंह। उसे अरे हम गुज्जर का गुज्जरी बनाए दिए बे। ए, तू बच गयो आज खाली हमरे हाथ से। हाँ। सरदार हमार कहिन कि तू हाथ ना उठाओ, खाली समझाए दियो। हाँ। कि उ समझ जाए। उठाओ हाथ। देख लो, तू रूपा से अब बतुआब छोड़ दियो, ओकरे किनारे ना जाओ, ना तो गुज्जर सिंह का हिलागे हम फोन लगा के बलाई थे। फोन लगा के बुलाओ, चाहे वो अपने चलावा। अब हमरे बर्दाश्त ना होता है। गुज्जर से डराई ए, थोड़ी। चेला क्या का कही? ए, संभवा, चुपचाप रहो। सरदार सिर्फ हमें चेला कह चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जाओ। दोनों जन कहीं पेलिया बना। हेलो, हाँ सरदार। अरे बलावत है। अरे बलावे, कई बार अरे, ई मनते ही ना है, पता नहीं डराई थे गुज्जर सुज्जर का। तू अइबो तब कुछ होई। झूलेलाल, चारों तरफ हमारा बोलबाला है। जल्दी आओ तो, हाँ, आओ, एक काम ही है। आओ, जल्दी आओ। ई मनते ना, कहते हम रूपा से बतुआब ना छोड़बे। अरे, हमार भाभी हुए मैं, उनका, मैं कैसे ऐसे बतुई है? आओ सरदार, जल्दी आओ, तू आओ। ये सांभा। तेरे से का ताकत है बे? रुक जाओ, अब्बे सरदार हमरे आवत काट डरी हैं अब्बे। जय हो गोंडा बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपदरा। तू हमरे चेलन का का कहत हो? हाँ। का कहत रहा? क्या कह रहा था तू? कह रहा था कि डाकू गुज्जर फुज्जर कौन है? हाँ। गुज्जर हूँ मैं, मैं हूँ डाकू गुज्जर सिंह। यहाँ से गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपदरा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बन्नी, डुमरियागंज, देवी पाटन मंडल, कौन नहीं जानता डाकू गुज्जर को? और तू कहता कि मैं गुज्जर को जानता नहीं है? हाँ। ना जानता गुज्जर का। तू रूपा से बात करना छोड़ेगा या नहीं? नहीं छोड़ब। ना छोड़बे? रूपा खाली हमारी, और अगर वो किसी और के भय, तो वह का तो हम मरबे करब। अब बर्दाश्त हमरे ना होता। गुज्जर का भी ना छोड़ब। और अब सरदार, आप पर हाथ उठाई थी सरदार, पहले हमसे निपटी। पहले थमो, पहले थमो। इनका अपने चेलवन का तो संभाल। सुन लो, सुन लो। पहले इन्हें दागब। सरदार, अब हमरे बर्दाश्त सुन लो। अगर तोहरे लोग यह हाल रहेगा, तो तू बेटा ये चौकी से जल्दी ट्रांसफर हो, तोहरे थाना से बदली हो जाए। तू भाई गुज्जर के पावर नहीं जानता हो, समझ गए हो? पावर, गुज्जर के पावर से हमें ना मतलब है, चौकी से हमें कोई हिलाए ना पाई। तो तू रूपा के पीछा ना छोड़बो? ना छोड़ब। ना छोड़बो? ना छोड़ब। ना छोड़बो? ना छोड़ब। सरदार, अब हमें आदेश दे दो हम इनका। ठीक है, तू ना छोड़बो, कौनो बात नहीं, तोहरे लोग चलो हमरे साथे, ना छोड़ी है ना? साथे का आर्डर दियो, काम निपटाई। कौनो बात नहीं, चल, सामा। अब सरदार, तोहरे कहे हम चल, चल बेटा, चल, परेशान ना हो। सरदार। चल, चल, बहुत गरम है ये कुछ। एक बात का जान लो, अगर तू ना करो, 2 दिन के अंदर तू हियाँ से ना ट्रांसफर हो गयो, तो हमरो नाव डाकू गुज्जर सिंह ना। एक बात बताई। ठीक है? हम रूपा के ना छोड़ पाए। ना छोड़बो? हम ओका दिल से प्यार है। अच्छा। हाँ। और हम का ओकरे दिल से नहीं, हम ओकरे जिस्म से प्यार करी थे। तब और का, तू डाकू हो, तुमसे प्यार तो हम करी थे। सारा सारा दिन जंगल में भटकी थे, सारी सारी रात ओकरे सपना में हम खोआ रहे थे। अब तू हमें कहतो कि रूपा का हम प्यार नहीं करी? मने डाकू प्यार करी? अरे तोहरे पाओ तो डाकू के जात छगड़ी बकड़ी के जानी कौन कौन चीज लूट ले जात हो, घर से ले जात हो। हम वैसे डाकू नहीं, हम गरीबों की मदद करते हैं, मदद। और तू, तोहार जब ट्रांसफर होई, तब तुमका पता चली हमरे औकात का। अरे झूलेलाल। जय गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपदरा, जा रहा हूँ मैं। जाओ, तुम्हारा ट्रांसफर कर दिया, तू गुज्जर, शुक्र है चला गया ना, अब इनके चेला चपाट सबका ही घिर्रा घिर्रा मारी। अरे झूलेलाल, हमरो कुछ पावर है भैया, भले हवलदार हन, लेकिन ये साला हमार तो ये गुज्जरवा अपने आप का क्या समझ रहा है?